करकच का करकच दूर होइ जाई। मने ताल पोखरा लेबे ही का? तू ताल पोखरा लिए, तोहार पूरा खानदान ताल पोखरा लिए, तोहार सात पुश्त ताल पोखरा लिए, हम काहे ताल पोखरा ली? हम जाइत है, हम तोरे हियाँ रहइक नाई है। तोहार तो हम जवन हाल करब, जवन कुकुरे बिलारिक नाई हुअत होई। तू गजोधरक बल पा फूलत हिउ? बाप हुए हमार, इज्जत से नाव लियो। ओकर सारे गजेड़िया का इज्जत से नाव ली। सार वही के चलते तो हमार जिंदगी खराब होइ गए। ससुरा देखाइस सफेद रसगुल्ला, थम्हाई दिहिस दही बड़ा। हाँ तब का, हमरे गाँव में ऐसे हुअत है, जे नीक नाई रहत है, देखाई जात ही उनके बहिन और बियाह हुअत है उनके। तो ओकरे बदला में तुहे दान दहेज नाई दिहिन रहा? देखो, पहली चीज तो ई जानो तू, ओका दान दहेज नाई, उपहार कहत है। और दूसर चीज, मुँह न खोलवावो। जवन जवन कूलर पंखा दिहिन, उ आज तक चलबे न करा। तो तोहरे गाँव में लाइट नाई है, तो उनके कवन गलती? और बियाहे में आधा जने पानी पिए के पाए, आधा जने खाना। अरे तो दहेज में 1,51,000 नगद ले लिहे रहो, तब काव? 11,001 रुपया दिहे रहा सार गजेड़िया, उहो 1 रुपया उहो नाई दिहे रहा, सोझे सोझ 11,000। झूठ ना बोलो, तोहार पूरा गाँव जानत है। कवन चीज पतोहिया? लुटाई काका, ये अपने बियाहे में केतना तिलक पाए रहे? 1,51,000, पूरे गाँव में घूम घूम के बतावत रहे। काहे, का भय? कुछो नाई काका, तू जाओ। अरे, उ तो सभे गाँव में भाव बनावे के नाता ज्यादा बतावत है। झूठ ना बोलो, तोहार पूरा गाँव गवाह है। गाँव वाले सारे केकर भला चाहत, वही तो सारे 2,51,000 बतइहैं। जाइत है, करब मुकदमा और लेब तुहसे चाप के खर्चा। अरे जाओ, जाओ, तुहे खर्चा ही काव है? खाली दाल भात खात हिउ, बाप तोहरे चैत काट के धरन है। अब तू खाली देखो तमाशा। अभी इन्हें पता नहीं है, जिन तूफानों में लोगों के आशियाने उड़ जाते हैं, उन तूफानों में बनवारी कच्छा सुखाते हैं। एक तो ई फोन वाले जीव कच्चा किहे रहत है। कसम से बताइत है, दिन भर 100 फोन आवे, तोहरे काम का एक्को फोन नाई रही। सब अपने मतलब, अपने फायदे के लिए फोन करत है। हे भैया, हई चाही, हे भैया, हई कहाँ है, हे भैया, ऐसन करे के रहा, हे भैया, 100 रुपया उधार दे दियो, हे भैया, गाड़ी चाहत रहा, हे भैया, हियाँ चले के रहा, चले लागो तो बतायो। तोहरे फायदा के लिए या तोहरे काम का एक्को फोन नाई आई कि भैया हो, 100 ठो रुपया उधार लिहे रहे, 6 महीना होइ गए, आओ हलो लइ लियो। हेलो। हाँ, बोली तो है। अभी कहाँ बोले हो? अब जाके बोले हो। हम बात कर रहे हैं सुलह समझौता केंद्र से। ई कवन केंद्र हुए भैया? अरे, जब कोई मुकदमा फाइल करता है ना, तो वो फाइल आती है पहले सुलह समझौता केंद्र में। अगर दोनों सहमति हो जाते हैं तो ठीक है, नहीं तब जाके मुकदमा चलता है। बड़ी फास्ट सर्विस है भैया मोटकी के। खाली कमावे के दाई नानी माई मर जात ही। क्या बोल रहे हो? ई गलत लाग है नंबरवा। मैं तुम्हारी आवाज पहचानता हूँ, मैं वीडियो देखता हूँ तुम्हारा। आऊंगा तो मार मार के पछवाड़ा लाल कर दूंगा। कहिया आवे क है? संडे को आइएगा, 31 तारीख को। तो भैया, अब की तो 30 के महीना है, 31 तारीख के कहाँ है? 30 के बाद भी कोई तारीख आती होगी ना? हाँ, 1 तारीख। तो उसी को 31 समझ के आ जाना, नहीं तो तुम्हारे में इतने छेद करेंगे ना कि कंफ्यूज हो जाओगे, सांस कहाँ से ले और कहाँ से। हाँ, बताओ, क्या समस्या है तुम्हें? साहब, कौनो समस्या नाई है। चुप बास्टर्ड कहीं के, समस्या नहीं है तो क्या यहाँ बारात में आए हो? साहब, साहब, इनसे पूछो हमार कवन गलती है। साहब, इनका ई गलती है कि ये खाना नाई बनौती और कपड़ा नाई धोती। ऐसा तो कहीं नहीं लिखा है कि पत्नी ही कपड़ा धोए, पत्नी ही खाना बनाए। तो साहेब, ऐसो तो कहूँ नाई लिखा है कि मर्दे कमाए और मेहरारू बैठ के खाए। साहेब, ऐसे ये एक बात के चार जवाब दियत है और ये आठ। साहेब, हम्मे ये जनते मनते नाई, गौवा में एक मिली हुए, वनही से इनके चक्कर चलत है। क्या? इसके लिए तो इसको फांसी हो सकती है। चल, पैसा निकाल, 5000। साहेब, ऐसन थोड़ी ना हुअत है, पहिले मुकदमा चलत है, तब बाद में खर्चा के दावा बनत है, तब खर्चा दई जात है। नियम कानून हमहू का पता है। ऐसा है ना, इतनी गोली मारेंगे, खोखा बीनने वाले करोड़पति हो जाएंगे। नियम कानून की बात करता है, नियम सिखाता है हमें, खुद तो नियम पे चलता नहीं है, अपनी ही बीबी को सताता है, प्रताड़ित करता है और नियम बताने चला है। साहब मरतो है, झोंटवा उखार उखार मारत है। साहब, आप खुदे बताओ, हम है 35 किलो का, ये है 105, ये हमें मारत होइहैं कि हम इन्हें? ये बातें बहुत ज्यादा करता है, हम तो कहते हैं फांसी चढ़ा दो इसे अभी इसी वक्त। अइसन नाई होत है साहब, हमें फांसी दइ देबो तो आपके नौकरी चली जाई। नौकरी चली जाए, कोई फर्क नहीं पड़ता है, तुम जैसा एक अत्याचारी तो कम हो जाएगा। जब कोई महिलाओं पर अत्याचार करता है तो मेरा खून खौल जाता है। अउर महिला लोग जवन पुरुष पर अत्याचार करत ही उ? हम तो कहते हैं ये बातें ज्यादा करता है, इनकाउंटर कर दो इसका। ऊपर अधिकारियों को जवाब देना पड़ता है, पूछेंगे तो क्या कहेंगे हम? बताई देना टेररिस्ट था। एक बड़ा सा गोला दिवाली में जो फूटा नहीं है, मिस हो गया है, बगल में धई के फोटो खिंचा के डाल दो। नहीं तुम बताओ, महिलाएं कैसा अत्याचार करती हैं? साहब, ये कहिहैं कि 500 रुपया उधार दइ दियो, अगले महीने में जब तोहार पेंशन आई, वहमा में से हम तोहें वापस कइ दियब। बताओ, ई अत्याचार नाई हुए? हफ्तम 5 दिन इनके मूड़ पिरात है। खाना हम बनाई, बर्तन हम माजी, मूड़ हम दबाई, ई अत्याचार नाई हुए? ये तो सब करते हैं। साहेब, आपउ करत हौ? हम तो कहित है साहेब कब्बो होली दिवाली में नाई दगा है, आज दगाई दियो, दाग दियो सारे का। नहीं नहीं यार, इसकी बातों में कुछ कुछ सच्चाई है। अउर कल्हिया ये कहत रही, हम तोहरे अइसन जगह प्लास्टर चढ़वाइब, आज तक केहू के नाई चढ़ा है। ऐसी कौन सी जगह है? पछवाड़ा। बताओ मोटका देवी, तुम क्या चाहती हो? साहेब, हम इनसे तलाक चाहित है। सोच लेना। सोचे हन साहेब। एक बार फिर सोच लो, ठंडी आ गई है। मने ई कवन बात हुए तोहार? अरे अरे, आप समझ नहीं रही हैं, आप गलत समझ रही हैं। मैं कह रहा हूँ ठंडी आ गई है, कपड़े धोने में, बर्तन मांजने में आपको बहुत परेशानी होगी। कौनो दिक्कत नाई है साहब, हम कौनो मेर काट लेब। बनवारी, तुम कुछ कहना चाह रहे हो तो कहो। कुछु नाई साहेब, मन मिले तो मेला, नाई सबसे नीक अकेला। एक काम करो, तुम दोनों लोग आज से अलग अलग, दोनों का तलाक हो चुका है, दोनों लोग अपने अपने घर जाओ। बनवारी, 5000 रुपए निकाल कर जमा कर दो। अरे साहेब, दिन दहाड़े घूस, इतना बड़ा अत्याचार। तुम साले औरतों पर इतना अत्याचार करते हैं, वो गुनाह नहीं है? मैंने 5000 क्या मांग लिया, गुनाह हो गया? साहेब, फैसला अबहीं अधूरा है। बोलो, क्या चाहते हो तुम? साहेब, लड़के केकरे पास रहिहैं? लड़के दोनों लोग आधा आधा ले लो। अरे साहेब, ये लोग हत्या कइ दिहैं, डिटेल में बताओ इन्हें। साहेब, तब तो गड़बड़ होइ गए, लड़के तीन हैं। तो डेढ़ डेढ़ ले लेना। अरे साहेब, 302 करवइबे हो हमसे का? आज तक कब्बो चूंटी नाई मारन है। अरे नहीं, हमारे कहने का मतलब है, तब तो काम फंस रहा है। राय मानो हमार साहेब, एक साल के लिए और घुसकाए दियो तलाक। जब लड़के चार होइ जइहैं तब तलाक लइ लिया जाई। दुइये लइ लिहैं, दुइ हम लइ लेबै, एनहू खुश, हमहू खुश। हाँ, बात बुरी नहीं है। नहीं साहेब, हमें नहीं मंजूर है। तो भैया, ई वीडियो सिर्फ और सिर्फ मनोरंजन के लिए है, एकर वास्तविकता से कौनो तात्पर्य नहीं है। वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतावें। वीडियो अच्छा लाग होए, नीक लाग होए, तो वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल न भूला जाए। अगर आप चैनल पर नए हैं, पहली बार आए हैं, तो गोंडा कार्टून चैनल सब्सक्राइब जरूर कर लें। बहुत बहुत धन्यवाद आप सबके। ऐसे ही प्यार और आशीर्वाद बनाए रखें। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में।